मंगल भवनिया मंगलहारी, दरबो दशरथ अजर बिहारी। जय हो गंगा मैया। बहुत मोट है दादा, ई बांधी। नाम बुरा हाल लड़के हमरे मोहल्ला के भैया। ए लड़का भाई, ला लठिया रे, लाओ। रुक जा, रुक जा, बताई थे, रुक जा, रुक जा, बताई थे। यह देखो, सब्जी छीलिन ही, यही पड़ा है। ता यह लठिया पड़ा है। ये लड़के से ससुरे और मुरहीपन करत है। पतोहिया। हाँ पप्पा। अरे हियाँ आओ। मने ई छीली रहा सब्जिया, देखा, यही बहावे के चाही का? बहाए के बटोर बहाए आवे के चाही मने। तो ई का कड़बड़ कड़बड़ करे लागत हो? मने घर के मने जानत हो, अरे करवा चौथ आवत है तोहार सबके, मने तो ई साफ सफाई रखबो कि मने ऐसे उठाई कहाँ बहाई पूरे घर के काम अकेले हम ही करी थे, ज्यादा समझाओ ना, अपन काम करो। घर के बड़ी चरी हुई, तू ना करबो तो कोई दूसरा आए करी? बहुत चिर्र चिर्र करा रहत है, बुढ़ौती में और ना सठियान है, चिर्र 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 कर। अरे तोहरे सबके ना हमहू रहन बच्चा, ऐसे हम नाई बुरनिया होई गए रहे, बहुत हमहू साफ सफाई करवायन है। हाँ, तो अपने पूत उससे करवाओ ये सब, समझियो कि नाहीं? पूरा अब अकेले यहाँ मोटरसाइकिलिया कहूँ घूमत हो या कहाँ भेजी हो? हम कहाँ भेजे हैं? तुम भेजे हो, हम का जानी? हम का? ऐसे दिन भर घूमबे करी है खाली, और ना देखा तो मने अब्बे तोहरे भैया आवत हुइहैं करवा रवा लिया, कल ये करवा है, कैसे होई सब बताओ? पता ना, अभी फोन ना आवा है, पूछे ना है कि को अच्छा, चलो, चलो, दुनिया की बात ना करो, या का उठा ले जाओ, जाओ। चिरे चिरे ना करो, हम ना उठाई, इतना कुल काम करी थे, बताए हैं कहानी, ज्यादा ना बतावा बस करो। चौका बर्तन कइ लिए, बस बहुत काम कइ लिए। हाँ, अपना बड़ा काम कइ ले थो। आजकल के हम ये मेहरारून से बहुत परेशान होइ गए हैं दादा। जाओ, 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 तू बहुत तकलीफ में। जा, हम ही उठाए थे, जाओ दादा, उठेबे करियो। जाओ, हमार मूड़ ना पिरवाओ दादा। ये तो पूत पतुआ दोनों परेशान हन दादा। देखो का का ना करे के पड़े। बताओ, एक जने मोटरसाइकिल लेके पता नहीं का भुर्र से उड़ गया है, ये यह लंग उड़त ही। अरे, अरे, अरे। का पप्पा? चढ़ाई दो, चढ़ाई दो, ऊपर चढ़ाई दो। पनिया काहे धरो? चढ़ाई दो। चढ़ाई ना दे, दिखा दे। यही बचा है, मार डारो। हाँ। कैसे, कैसे चढ़ाई? पनिया ये काहे धरे हो? गाड़ी चलावत हो, ब्रेकिया कहे रहन सही करा लो, ब्रेकिया काहे नहीं सही करवाया? सही तो है। सही तो है, चढ़ाई देबो जैसे लागत है। ये पिछले में तनी दिक्कत है। और कहाँ गए रहा? गए रहे तनी चौराहा पे। चल, मैं दिन भर ऐसे घूमबो भैया, कम से कम कहाँ घूमते, काम से गए रहे हम। काम से परा है, हाँ। कटनी परा है खेतवा में, यहाँ 2-2 किलोमीटर हुआँ जाए के पड़त है। हम ना काट पाइब। ए, जब कहा धान काट लाओ, कबो जब गेहूं के सीजन होई तो कहो गेहूं काट लाओ। हैं? मैं तू ना करबो तो कोई दूसरा आए करे। नहीं तो मजदूर हेर लेओ, मजदूर हेर लेओ, जौन पैसा लागे हम दे देबे, हम देख लेब। अच्छा? हाँ, हम देख लेबे। अच्छा, जा तो चिनोटे उठा लेता भैया हमार। का कहता? चिनोटे उठा लेता। ते तमाहू खा मने हम आए तब्बे काम लाग चिनोटी तू है। तो तू ना सुनबो तो उनहु तो ना सुनत ही। जाओ, जाओ, ले आओ, जाओ, जाओ, अपन ले आओ। जाओ, चिनोटी उनोटी अपने लगे रखा करो। अच्छा, जाओ लेके आओ, बताओ। नहीं, हम ना जाबे, जाओ ले आओ। हैं? थकान, अभी हम चौराहा से आए हैं। जाते हो ना ले आओ यार। तहार यार होई? यार होई तहार? चिनौटी लावे। जाओ, जाओ, लेके आओ, हम ना ले, भग, मार दियो, ना जाओ, अब तो बिल्कुल ना जाओ, भग। अब बिल्कुल ना जाओ, भग। का जमाना आइगा? मार देता हूँ गम से। का जमाना आइगा है, का मना कहते को मार दिया पहले, ये सब बच कहाँ? जाओ, जाओ, ले आओ, जाओ। लागत है मालिक आए गए हैं। ला अगुवाई खड़े हुई जाई और कही दी कि हमका करवा चौथ पर गिफ्टिया दे दो। हाँ, लाओ, लाओ, खड़े हुई जाई। हाँ, ई सही रही। हाँ, रुके रहा हूँ मैं। पहले बताओ, हमरे करवा चौथ पे हमरे लिए गिफ्ट का लई हो? बताओ, तब आवे देब अंदर, नहीं तो ना आवे देब। बताई हो कि का लेके आई हो? अरे तमीज उमीज ना है तोहरे? अरे। के खड़ा है पिछवा? अरे हम ना देख रहे कि बप्पा खड़े हैं। बस हाथ धइ के खड़ी होइ गई ऐसे कहि के। पैसा चोरावे क होइ, जीजा के घरे चोराओ। पैसा उधार लेक होइ, जीजा ले लो। चूना लगावे क होइ, जीजा के लगाओ। जीजा के घरे मामूली है का? अरे मेरी जान, बहुत महंगा मोबाइल है यार। गिड़कट्टों का सरदार, चोटी लाल नाम है हमार। मजाल है आज तक कोई हमें पकड़ पावा है, हैं? पकड़िहैं हमें। बसंती बया गाओ, गाओ गाना, गाओ बच्चा, गाओ। का भवा? तेरे को लाज शर्म तोरे मेहरारू नाई है? का होई? का भवा, काहे गरमान रहा तू हमेशा? गरमान नहीं थे। छठियाए गए हो। जीजा। अरे चुरकी लाल। ई का चोरावत है रे? चोराई का कुछ ना, तार आशीर्वाद ली था। ये तेरा आशीर्वाद ना ले, छोड़ साले, बस। वापस कर। पापा। अरे चुरकी भैया। पापा कहा था तो पापा। अरे आशीर्वाद दे दी। चुरकिया ना उखाड़ लियो हमार। ए, भैया। जैसे सींग। हैं? राक्षस लागत है, सींग निकला है। हमार दीदी कहाँ गई? आओ, छोटकी आओ, भैया, भैया आए। दीदी। छोटकी तोहार। अरे हाँ। आओ, आओ पतोहिया, आओ। दीदी, तेरे खातिर करवा ला हन। अच्छा, अच्छा। और दीदी, का हाल है? ठीक है, बप्पा लन्नी का अंदर रखिया। ते पहले वापस कर उनका, पायल वापस कर। पायल दिखाओ, दिखाओ। ऐसे और चुराई लिए रे। ये देखा, देखा, देखा। ऐसे और चुराई लिए। अरे, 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 अरे। ऐसे और चुराई लिए। देखा तो, दुआर बसा है। मजाक करा तनी, मजाक। ए, ये भी तो चरखिया और खा डालब हम। हमारा बदनामी करे है। देखा, लाओ यार। चाबिया ना है, बस, चाबी ना है, अब कहूँ गाड़ी ले जा। दीदी, चाबिया मंगाए। कुछ नहीं, चाबी अभी नहीं मिली, बस। अरे दे दो हमरे भैया के यहाँ, दे दो, छोट भैया मंगाए दे, दीदी, मंगाए दे, मंगाए दे। वो हेलीकॉप्टर उड़ाए लेते, तू जो बाइक के बात करत हो, मोटरसाइकिल चलिए ना। लूट जाई सब, पूरा घरा लूट जाई। अरे ना, तोरे चक्कर में। अरे ना लूटी यार। और तू कब जाबो? जाबे कब? अरे अब आवा है तुरंत पूछे तो कब जाबो? अरे ये कौन बात है? बचाए रहे हो ना, इधर उधर लूट जाई सब, इतना जान लो गिराकट नंबर 1 है। होइगा काम, 20,000 का चली था। अब पियेंगे दारू, आराम से घर जाएंगे। जीजा कब लूटो ही है। देखा तो, देखा तो कितना तेज गवा है, देखा तो। हैं? तो अब्बा आवत हो, इतने तेज आई जाई, अब्बा जितनी तेज हो, उतनी तेज उड़ के चला आई। आज नहीं कूद जाई, मैं तो यही डरे लागे रहा था ज्यादा। गड़िया का भवा? गड़िया भैया ले गए इनके। चुरकीलाल? हाँ, इनके भैया कुछ ना कहा, दुलारू भैया हो इनके। दुलारू भैया हाँ, हो? दुलारू भैया कुछ ना कहा, चोटी सींग यहाँ रखे हैं, दाढ़ी बढ़ाए हैं, ये बहुत मरका हवा बैल बनी है। हैं? ये टैटू, ये महाकाल लिखे कह दो, महाकाल के नहीं आई। हाँ। स्पेलिंग महाकाल लिख लिया हिंदी में, लेकिन ये महाकाल, अरे हम तो लिख ही लिख है। हाँ। जब आवत है तब चाबी और तेल 1 रुपये के नहीं डलाई, कहीं नहीं है डलाई सी ना, डलाई नहीं तेल बाबू। अरे तेलवा छोड़ो भैया, गड़िया साकुशल अपना है घरा पहुँच जाए बस, यहाँ का पहले सोचो। तेलवा तो चलो डलवाई दियो भैया, बाद में गड़बड़, गड़बड़ गई, बुढ़ऊ हो जो ना, बेटा दोनों एक कैसे। हाँ, तो बहुत नीक खियो ना कहा कुछ भैया, हाँ? भैया हो उनका, बप्पा हो इनके भाई। सारे कहिए मोटरसाइकिलिया बेचन, अब 15,000 मिला, 20,000 सोचे रहन। चलो कौनो बात ना, इतने से काम चलाई लिया, अभी तो और घर में बाकी है चुरावे। अभी तक ना आई लौटा, अभी तक। आवत होई, कहूँ घूमत घामत होई। ई का रे? गड़िया रे? आए? गड़िया? का हो रे, जेबिया में गड़िया कहाँ धरे रे? ई का लेके आए भैया? कहत रहेन ठोक दे, ठोक दे, इंडिकेटरवा तू डारिस, गड़िया कहाँ है? यही सिर्फ बचा है। हे बप्पा, हाँ? अब मर जा, अब मर जा, हमारा हाथ गोड़ आए रहा। अरे कहाँ गड़िया, कहाँ है भैया? बप्पा, यहाँ बचा बप्पा, चला गए गड़िया। अरे गड़िया हम कहाँ थे? हमारा किया फरकत रहा, हम जानत रहे, चला हमारा तो दिला धधका। छुट्टी रे। दिला हमारा धधका। याओ रे, याओ, याओ। लेओ, लेओ, लेओ का धरो। गए गाड़ी, गाड़ी गए। का होई गए? दीदी, आवत रहे राप्ती में गड़िया कूद गा। अरे तो ठीक हो? हम तो ठीक है, अरे। तू तो नहीं गिरा? ना, ना, बिल्कुल ना। तो कौन चोट वोट तो नहीं ला? ना, कहूँ ना, एकदम ठीक है, सब कुछ ठीक है। ए बप्पा, ए बप्पा। अरे नाहीं गिरा। अरे हमार मोटरसाइकिलिया गए, अब हमार मोटरसाइकिलिया चली गए दादा, चली गए बप्पा, अब का होई बताओ? हाँ, भैया तो ठीक है। अब पैसा वाला आवे, कह दे, लइका आवे, बप्पा फोन करो, अपने मोटरसाइकिल ले आओ। अरे पापा, पापा ना करता यार, अरे, अरे, हाँ। बप्पा तू मरे हो ना अभी, अभी मरे हो, मोटरसाइकिल हमें कत्ती खरीद दियो तो मरे, मरे हो। का मोटरसाइकिल या एक मोटरसाइकिल गवाए, हम दूसरा मोटरसाइकिल तो का लई। अरे तो हम चलब कैसे, अब चौराहा जाग रही मोटरसाइकिल लाए रहे, तो हम जाब आप कैसे, घूमे कैसे जाब? ससुराल वाले से मांग फोन करो ससुर जी के लगे, हमें गाड़ी चाहिए। ठीक है, अब तनी दे दे, रोवत काहे हो? रोवत का, अब तो सुन ले। अबे, भागे ना साले, मार डालो तू का। ये बता बे, ये आओ रे, ये बताओ, ये बताओ। अरे बापा, अरे बापा। अरे, काहे ते अपना काहे रे कूद गए रे? अलग है भाई। अरे यार, तहार तो गाड़ी के पीछे पड़ा है, अरे, अपना काहे रे कूद गए रे? अरे भाई, भाई। देखा तो मारा था ये, मरा कितने आइटम में। पकड़ लीन गर्दन में। भैया, रो ना रे, जवन होइगा तवन होइगा, बैठ। तो सुनो, हम जने खाना लगाई थे, खाओ पियो और सब जने सो। सुनो, खाना लगाई थे, सब खा पी लो, सो। जौन होइगा तौन तो होइगा। चुप रह, चुप रह, चुप। हमार मोटरसाइकिल। अरे चुप रहो। ए बप्पा, हाँ। ए, हाँ? घरा में कुछ देखात नाई है, सब गायब होइगा। का होइगा? सब गायब होइगा, सब खतम। का खतम होइगा? काहे घर में कुछ हइये नाई है। काहे? कुल घर में हम छानबीन डाले न, ना भैवे देखात है, ना घर में कुछ औरो देखात है। लइगा बप्पा। सब लइगे लागत। लइगा घर। लूट ली सोई। चोट्टा होबे करे, गिराकट है। लइगा? देखे दो, देखे दो, का का बचा। अरे पैसा वैसा धरे ना, पैसा 5000। पैसा सब लइगा। अरे दादा, लइगे गिराकट। अरे बाप, घरा साफ कइ दिस। देखा तू छोटकी कुल गायब कइ दिस, कुल उठाई देगा। तो सुनो, हम बप्पा का फोन करी थे, बप्पा पूछी थे कि का करी, हम ना रहे थे कि ऐसे नु करी। अरे गिराकट है, हम जानी थे दादा, वो सब कुछ निपटाई दी दादा। सब लइगा। अरे बाप रे। लागत है गड़ियो वाही बेची सी छोटकी, गड़िया वाही बेची सी, पक्का बेची सी दादा। बहुत बड़ा चोर है तार भाई।